राम जी सोवै फूल सेजिया तौ सीता जी जगावै, तौ सीता जी जगावै हो। हो राम जी सोवै फूल सेजिया तौ सीता जी जगावै, तौ सीता जी जगावै हो। हो स्वामी भाभी के भइले लालनवा नैहरवा हमें जाबै हो। हो स्वामी भाभी के भइले लालनवा तो नैहरवा हमें जाबै हो। या हमार जवन छोटकी है, हमार बार न जनी कैसे कटाए देहे है। आके का झुआं झस निकसरा रहा थे। कहीं कि तनिक तेल लइके बैठी रहे, आए के ठोक के अपन चपकाए चुपकाए के बांध दे। ई जवन लटका रहते, हमें नीक नहीं लगते। बाहर निसरी थे तो मार मेहररुए देखत तो हंसत ही हमें। अम्मा के सामने तो हमार जाए के हिम्मत ही नहीं पड़ते। तब यह अबे घरे से निखरी ना। छोटकी, ओ छोटकी, अरे तनी हियाँ आव तो, का करत हे? या यही का निसारत रही, जौन ढाप मूंद के धरे रही हो, खायू पीयू नहीं, लिया यह का तुही लई जा बहावा जाए के। अम्मा दुआरे न बैठी हैं, वही जहाँ देखिहैं नहीं, एतना एतना ले खाना बहावा जात है, तहाँ बरबर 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 लगइहैं। तुमहिन नहीं खायू हमें लागत है, लिया लई जा तुमहिन बहावा जाए के। देखा तो तनी कौनी टीना झचकत है मारे के, गोरुवनो के नहीं दे सकते, यही टीना गंधात है। का कहियो, हम नहीं खाइन पी, हम तो खाइन ही, कहाँ हम ढाप के धरिन ही, बनैयो तू है, बहावे तू जा। जिज्जी, हमसे झूठ तो ना बोला कर, हम सब जानी थी तू कब खायो कब नहीं खायो। हमरे आगवे तो तू पसर के सोई गई हो, और खनवा कब उठ के खायो भैया, हम नहीं जानी। या छोटका, हमका तो कहू ना, हम झूठ बोलत नहीं यही। तू जौन है कि जब सोई गई हो तब उठ के खाइन और कब खाइन? और यह कहाँ धरा रहा, हम तो यह का देखबे नहीं भइना, नहीं रतिये खाए जाए होत, कहे ताई खराबे होते। जाए, अब तू इन गोरुअन के तरे जाए आवा जाए के। का जिज्जी, गोरुअन का बीमार करवा वहाँ का यह का खवाए के? देखत यह कौनी टीना बसात है, जा यह का लई जाए के घूरे में बहाए आवा। लावा भैया, ये अच्छा लई जाई, आज तो हमें लागत तो हमें मारिन खवउबे अम्मा से। अबहीं देखे बुढ़िया जहाँ खाना का, तहाँ वह की छिउकी लाग जाए। तनको एक्को दिन एक्को चाउर बच जात ही, तब तो बरबर बरबर लगावत है, आज भला एतना खाना बनाई जाए, आज छोटकी, आज देखा का करत है। लई जा, लई जा, देखा जाए, जवन करे कोई करबे करिहे। जो खायू नहीं तो बहावत याद कहीं जाबे करबू। आ या जो नहीं खाए का बताए दे, वो तो तहार हिस्सा बनबे न करते। अब बनवाए के बहाऊ तो कहिए ना। बनाई अपना एतना ले, दुआ से हमका दियत यहाँ, देखत है इनका, देखत है इनका हमरे छोटका का, हमका बचावे का और बिगड़ुआवे पे लागी है अम्मा से। जिज्जी, तुका एक तरीका बताई, देखो अम्मा जौने कई के मुँह करे बैठी हुई है, वही कई कई ना जायु, पछवा कई जायु, जल्दी से बहाए के चली आयु, जनबे न करी है। तुम उठो सिया श्रृंगार करो, धनुष राम ने तोड़ा है। हो तुम उठो सिया श्रृंगार करो, धनुष राम ने तोड़ा है। धनुष राम ने तोड़ा है, सीता से नाता जोड़ा है। देखा बुढ़च्ची का, सामने न बैठी मिल गए हमें, सोचे निखर जावे, लाओ पछवा कहीं निखर जाई, जनबे न करी। मुला कि हमें पता है, अबहीं जहाँ देखे नहीं, नहीं तनको ई हम चलबो करी थे, हमरे जवन है कि गोड़े के गमक से ई जान जात है कि कौनो जात है, और हमें तो अवर कई के जान जात है। लावा अच्छा चुप्पे चुप्पे निसरी, देखी साई नवई जनाए, और जवन है कि वह घुरवा दिखात है वही ठैया, नाई के जल्दी से चली आओ भाई। ये भगवान, देखा नहीं जान जाए बुढ़िया। या कहाँ जात है रे बड़की पतोहवा? कावा या गवा लुकाया है, कुछ लेहे है हमें लागत, लाओ देखी तो। लाओ चुप्पे चुप्पे हमहू चली, चुप्पे चुप्पे यहू जात है, देखी तनी के। जैसे हमें लागत है बुढ़िया हमरे पाछे पाछे आवत हुए। का भाई अम्मा, हमरे पछवा पछवा लागी है, कुछ चाही का? अरे हम तोरे पछवा पछवा नहीं लाग गया ही। का भाई लेहे आस, कुछ आए लेहे आस का? मुड़वा का भाई धरे आ, देखा हमहू का। देखा अब बुढ़िया के नकल भरिस हमसे, हमसे नकल भरिस। कुछ न भाई बूढ़ा। दिखाओ हमें, दिखाओ, दिखाओ। का आई लेहे आस रे, आई? दिखाओ हमें, दिखाओ। फिर वही कहती लइके चली गए। रह जा, रह जा, तबही बताई थे, रह जा। आज अभी बुढ़िया देखे बिना माने ना, हमें पता है, देखे बिना भी बुढ़िया माने ना, एकदम में उतारू होइ गए है, काव ले यही देखे पे। ले, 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 ले। अच्छा, त काल संझा के खाए का आए, काल संझा के खाए का आए, आज दूसरी जूनी बहावा जात है। अब हमरे समझ में आवा कि का आए तो लुकाए के लई जात रहे, यही तीना हमें नहीं देखावत रहे, यही टाइम कि वही अम्मा जान जइहें तो बरबरइहें, राम के मारे जी दायु के तू अब यतना यतना ले खाए के बहावा जात है, यतना यतना ले बनत है, फ्री में आवत है, पैसा नहीं लगते, के के हिम्मत होई गे यतना ले बनवे के आए, हमें बतावे, कौने के हिम्मत होई गे, कौने के हिस्सा आई बचा है आए, जौने के हिस्सा बचा हुए आज वह का छुआड़ा बना। या दादा दादा, अरे मोरे माई रे माई, बुढ़च्ची तो देखा, बड़की जिज्जी ठेकाने लगाए रही है। अरे राम रे राम, भला कहा हम नहीं लइके आई खिचड़िया, नहीं है भाई, अगर हमका तो भैया यह तीना जवान है कि मरते तो हम तो ऊपर सीधा चली गए हुए भगवान इनके लगे। का नहीं बड़की जिज्जी बची है कि पहुँच गए हैं भगवान लगे। देखत हा, खाने के बैठी देखत है, यही मन कहत हुए होके बहावा न जाए, गंधात न होते तो खाई लेते है वही बुढ़िया। यही दिन तो हमरे घर में यह है, यक्को जवन है कि दाना घर के बाहर बहावा न जाए, कबो ज्यादा बन जाए तो देखा अब कवन आज बवाल करत है वही। का रे, कौन खाना बनाइस बताओ हमें? खाना कौन बनाइस, कौने के हिम्मत होई गे इतनी खाना बनावे के बहावे ताई, और कौन खाइस नहीं? जल्दी उठ हमें बताओ, नहीं बहन और मोंगरा उठाओ, मोंगरा चटकावे लगबे। अबे हमका जानते नहीं तो। ए बुढ़च्चा, हमें चिल्लाऊ ना, समझियो कि नहीं? तोहार छोटकी पतुआ बनाइस खाए का, हमका कही जा ना आवा घूरे में, तो हम तो लइके जात रही नहीं, तो हमारे यहाँ कवन गलती है? या देखा, या बड़की जिज्जी अपना तो फंसी रही है, हमहू फंसाए दी नहीं कहीं कि हाँ छोटकी के ना लाई आवा। का रे छोटकी, तोहार इतनी हिम्मत होई गे, तोहार इतनी हिम्मत होई गे, इतना तू का खाए के बनावे के कहिस आए, के कहिस? कमाई के लावत है, कमाई के लावत, कमाई के लावत धरत है, तो फिर बनावत है, हैं? के के ताइया इतना बना रहा है? हे बूढ़ा, ज्यादा हमें नकर नकर तो करियो ना, जानी कि नहीं, जवन है कि हमें जौन निसार के दीन जाए हम तौने तो बनौबे, जो केहू खाबे न करी तो का हुआ हम ओके पेटवा में खवौबे जबरदस्ती ओके मुंह में का? आय, जो खाबे न करी तो बचे तो हइये। बड़की जिज्जी हमका जितना निसार के दई दिए थे हम तो उतना बनाई डाई थे। काहे काहे निसार के दिए थी कि तो ठेका ना लिए निसार के दिए, हमका जितना निसार के दिए हम उतना बनाई के धई दीन। जो खाई नहीं तो हम का करी, खाई नहीं तो बचे तो हइये। अब केहू के हिस्सा तो हम खाए न लेबै। का रे, तो खाए नहीं का? खाए नहीं और निसार के दई दिए ढेर के बनवे का? हैं? जो खाए के नहीं रहते तो का करे निसार के ढेर के दई दिए थे? ए बुढ़च्चा, हम तो जवन है कि तसला में धई दी पछुआर पछार के अपन निसार निसार बनवा थी। का हुआ हम तो फिर तसलवे में धरे रही थे, तसलवे में बनाई जावे। अगर हम दी थे बनवे का तो जानी, हम तो तसलवा में धरे रही, का हुआ तसलवे में बनाई गई है। और रही खाए वाली बात तो हाँ, हमरे भूख नहीं रही, नहीं खाई, बच गए तो का भाई, बच गए तो एक रोज गोरुए खाए ली है, बाहरे डाल दीन जाए, चिड़ई चिड़ुंगुर खाए ली है, तो कुछ होई जाई का? देखा अब नानी का हमरे देखा बतावत यहाँ कुछ होई जाई का? अमर का होई ना जाई, बड़ी चली यह बताए रही हो। अतना अतना अन्न के अनादर करत हो, अतना अतना अन्न बहावा जात है, फ्री में आवत का? रह जा तो भाई हम बताए रही ने, रह जा। का जिज्जी, फंसी तो हमें फंसाए दी, शांत नहीं रह सकत रही तनी के दिया। काहे का शांत रही भाई, हैं? काहे का शांत रही? हम फंसे तो तुमका ना बताई, हम ही अकेली घरे से निखारी जाई। देखा दिया बुढ़च्ची गया है, देखा या बहिन बियग उयग लइके आवत है। तो फिर भाई का कीन जाए जिज्जी, कौनो जुगाड़ लगावा। अरे का कीन जाए, गोड़ पकड़ लिहियो, नहीं आज ये घर से निसारे है हमार दू जनी के। लिया अपन अपन बियग पकड़ और ये घर से निसारा तो बताई हम। बड़ी चली आई जाती ना अन्न के अनादर जौन जे करे हमरे घर में, होगा यही तरह हमरे घर में रहे के जरूरत नहीं है तिनका भाई। हे हमारी सासू अम्मा, हमें माफ कर दिया, हे हमारी सासू अम्मा, हमें माफ कर दिया, गलती होई गई, गलती होई गई, अब से रोज खाबे। और जितना खाए के रहे उतना ही बने, यही ना बहावे ताई ना बने अम्मा, माफ कर दिया हमें। हे मोरी अम्मा, माफ कर दिया, घर से ना से निसारा। अब ही कहाँ जावे, कहाँ जावे, घर से निसार दिया बूताओ, माफ कर दिया हमें। अच्छा, अच्छा, ठाड़ी हुआ, ठाड़ी हुआ, ठाड़ी हुआ तो बताई, जवन लुट गया है, जवन है कि गोड़ पकड़ ली माई हरी हमार। एक ना तू सबके हमार गोड़ पकड़ ले तो हम कुछ बोले पाइत नहीं, ठाड़ी हुआ। मुला कि अब ज्यादा खाए का बने के ना चाहिए, हम पहले बताए दे रही हाँ, नहीं अब की ना छोड़ब, अब की घरे से बहिहाइन के हवे दो मिला का। या सासू अम्मा, अब हम ज्यादा बनौबे न करबे, चाहे खाए का कम पड़ जाई, मुला ज्यादा ना होई, चाहे तू देख लियो, अब हम ज्यादा बनौबे न करब। तो देखत यह बहिनी हरी, हमरे घर में कवन कवन लीला होत, एक्को दिन खाए के ताई बच जात है तब। अब आज तनी के बच गवा, हम कलिया नहीं खाइन, तो वही के ताई कौन कौन लीला होई गवा। अब हमार छोटका कहत है, चाहे खाए का कम पड़ जाई, मुला ज्यादा ना बनइहैं। चला ठीक है, अब देखा कौने रोज खाए का कम पड़त है, वही रोज देखा कौन लीला होत है। तो भाई बहिनी जीजी हई, अब तो जात ही बहाइन दी, अब जो खराबिन होई गए खाना, तब भाई बहावे तो परबे करी, मुला कि अब ना बचे पाई। तो फिर भाई बहिनी जीजी हरियो बतायो जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई होए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।